No, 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 no. उन्हें देखा बुढ़ऊ कम में ना जाते समय। बस, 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 तू कर है। अरे, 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 माई, अरे, कैसन पतोहिया मारत है, हाँ? आपन गोड़वा मीजत है कि हमार मीजत है? हम तो तोहरा मीजत रहे। हमार, अरे, मीजत है कि आपन मीजत है? हम तो तोहरा Oh no! अरे मैया रे, कवन है रे भोसड़ी वाले? हाँ, कवन? अरे मैया रे। भोसड़ी वाला ना हो। अरे मैया रे, का भा? का भा बताओ? आपन गोड़ मीजत है, हमार मीजत है? तोहरे मीजत रहे पतोहिया, तोहरे मीजत रहे। अरे हमार मीजत रहा, आपन मीजत रहा? अरे तोर मीजत रहे रे। आपन मीजत रहा, तू नींद में सोवा का था, आपन मीजत रहा का था? नाही, हमें ना पता चलते रहा। अच्छा, सुता, मीज देत है। अब नहीं मीजा। हाँ। अब जा देखा, ओन्ने बासन माज भर, नाहीं माज, तो मसाला पीसा, खाना बनाए टाइम हो जा। ई कहत रहे, हमार हथवा बहुत पिरात रहा, मसलवा ओन्हन से पिसवाई देती। एक काम करे, यहाँ से नहीं, खूब कस के तो कपड़ा बांध ले, यहाँ खून रुक जाए, यहाँ रुक जाए। वो पीस दे ऐसे ऐसे करके, जा। तब काम ही न करे ना, लोढ़वा कैसे ऐसे ऐसे करब? हाँ, तो छोड़ के पीछे जा, जा, पीसा, ऐसे में कैसे पीसे, जा। कहत रहे, करवाए दो ओन्हन से ना। ओन्ने बासन में रखना। हाँ? त ओन्हन से कह दे, पीस दे, करियवा कह दू ना, पीस दे। वो आज करिया झाड़ू मारत है ना, रवि बासन मारत है, तू जा मसाला पीस दे। उन झाड़ू को मार के पीस दे ना। अरे भाई, अच्छा जाते, जाते। अरे भाई। रगड़ पीसा महीन के। हाँ, हाँ, ठीक है, जाते।